जय राम प्रिंस भैया। जय राम, का हाल है? बस हमार तो बढ़िया, अपने बताओ। अरे हमार तो ठीक है। सुना है पेलई मेहरारू चली गई, अउते नहीं। हाँ, सुनन तो रहा कि पेलई मेहरारू भैया भाग गई। हाँ, नैहरे चली। नैहरे सब अउते नहीं। अब आवत नहीं। अब वही फोन कह रहे कि आओ मिल ली उनसे, कुछ पंचायत वंचायत हो, बुलवाओ यार कौनो मेर। तो चलो भैया मिल ली, अब का होई? हाँ, मिले के उनसे ना। पेलई के साथे ये होई के रहा। हाँ। वो दिना भर लिहा देवतो घरम परा रहे भैया। परा रहा थे तब का हुई? ए, गर्मी में सड़े भैया, हाँ। देवतो घरम। तो उनसे चले मिलो और देखो भैया का उनका मैटर हो जाए सही। तो भैया फोनवा करो, चलो मिल लिया जाए और का। हाँ, चलो। हाँ। चलो उनके घरे डायरेक्ट चली यार। चलो ठीक है, चली ते घरा। अरे पेलई भैया। ओ पेलई भैया। के हो बाबू? अरे के होए भैया, हमरे न होए और के होए? भैया नमस्कार, नमस्कार। अरे का हाल है? अरे हाल अब का, जौन ऊपर वाले के यहाँ जौन सब ठीक है। फोन किहन तोहरे लोग का, चार चार चक्कर किहा, बलाई थे भैया चलाओ चलाओ। आखिर हम कहित है कि काव हम मनई ना होई, दुई रोटी कौनो में सहारा होई करा। अब बताओ। बहुत बुरा झुरान जात हो, का बात है कुछ? अरे भैया जेका टेंशन नहीं तो झुराबे करी। वह देनी एक जनी लइका आया रहा कुकुरी घातन। का? मैं छुछुआए कोई नैहरवे कह दो, अपने नैहरे में छुछुआत ही हैं। और वह तुमका बताई थे सारी सारी रतिया। हाँ। हमार मेहररुआ। अच्छा। मोबाइलिया भैया साए साए ना जानी कैसे बतवाती, जब कही थे तो कहती नैहरवा ले। भैया वैसे ना भाग गई। तोहरे अंदर कुछ कमी है, मैं लागत है। हमरे अंदर कौन कमी भैया? नहीं, फिट देखात है इनके। अब भैया कौनो मेर देखो कौनो दिन रात घरा में से निकलत नाहीं रहे। पेलई बेचारू हो। तोरे लोग से हाथ जोड़ी थे, कौनो मेर करा दो, दो रोटी के सहारा करा रहा हूँ। अरे रो ना, रो ना। चुप रहा, तहार हुए मेहरारू आई, परेशान ना हो। वो भाग गए भैया, तू का बताई थे कि अब वो भाग गए तो अब ना आई। धोतिया, कपड़वा, चिजिया, बरनिया कुल बटोर के गए अपने नैहरवा बैठी ना। चिजिया ले गई। हम कहें ना, हम सब कहती हैं कि तू, तोहार जस पेलई न हुआ है, तेस तू दिनों रात वही पे यहाँ ध्यान दिया रहा था। वो बात ना है, तो सही कहा। वो बात ना है। कौनो मेर चलते हो, दई हमरे मेहररुआ के यहाँ, हमरे ससुररिया चलते हो, के कौनो मेर मनाए तनाक ले आज भैया, तई हमरो सोचे ना कि अंधेरों के थरियम घिउ गिरी, लेकिन या भगवान। गए हैं। इनके शादी ब्याह देखो, होते कि होते ही नहीं दोबारा। वही कहती है कि तू पेलई, कहती कि पेलई तोरे मुँह थूकब ना, बताओ, कौनो बात हुआ है। अबे, तार मुँह थूका ही करती बना है। उनका कहूँ कहूँ तो हमरे रिस लागत है कि अपने उनका मेहरारू का पकड़ के और दिनों रात हचके हचके। No, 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 no. अरे, ई सब ना करो। ई सब ना करो, पहले बुलाओ का। तू का बताए थे, जियरम हमरे आग लागे, जब से हमार मेहरारू हमें छोड़ के चली गई ना, हमार करेजवा बार, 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 बार। तोहरे जियरम ना हो, और सब जियरम बहुत मीठा है। हमरे लोग का बहुत दुख है। हमरे सबका तकलीफ है। आवत हम दिन में बैठत रहन। तब तो तोरे लोग का बता, तोरे लोग दियावर लागो, अब काम मनाई लो कौनो में चल के बाबू। अरे अब आई है तो कुछ हमरो लोग के आगे काम बढ़ी। काहे ना तोहरे लोग के घर अंधेरे उजेरे, तोहरे लोग आओ रहे हो, बैठा रह रहे हो, हाँ, वही अपन तो। तोहरे लोग के टाइम पास होत रहा, मेहरारू हमार रही आए। तो ठीक है, और का, तब बुलाई लियो। एक लोग का और हमरे चली तो हाँ, तब 2 बजे, 2 बजे तोहरे लोग वही मिलो गोंडा चौराहे पे यहाँ मैं। ठीक है, और का, चलिए फिर तब। हाँ, ठीक है भैया। ठीक है भाई। और संभारो। अब देखो, घर में ना अकेले जायो। जियरा नाहीं लागत है, तू का बताई तो देखो, जाके वैसे मारन खटिवा पूरा पटिया दिया तू। ये खटिया काहे टूट गया हो? खटिया का। पूरा रखा है भैया, अब का बताई? तो लोग 2 बजे चलो, कोनो में हमार मेहरारू लाए। ठीक, ठीक, हम जाई थे, जाई। हाँ। हाँ भैया। कि पेलवा बिटिया के बहुत तंग करत है। हाँ। अब अबकी पंचायत लेके आवे। हाँ। तो ओका धई के कूट दियो तो। तब अबसे आवे दियो, पंचायत लेके आवे दियो। यही ना उन्ना इतना। हाँ, ये हूरब दबाई हम। हाँ, तो हूरब, ये वो बिटिया जितना ही फूल फूल के रुआवत रही, हाँ। अब उनका उतना ही कचरब हियाँ हम। चार में 20 आदमी के बीच में उन्हें बेइज्जत करब। अरे, जब पंचायतिया में ये तिहू तिहू का बताई भाई। ठीक है? हाँ, तो अब की उन्हें लोग का अगुवाई दिया जी, जानी चाहिए कि जतना जियरा जार दी नी ना, बिटिया फूल फूल के रुआवत रही, उनका आवे दियो मुहरब, 20 आदमी के बीच में बेइज्जत होई है। अरे ठीक है, आवे दियो तो देखा जात है क्या क्या आवत है। हाँ, तो ठीक है, देखी था ना, आवे दियो। ऐसन कौन बात है, बिटिया कितना सतावा जात है। मनई है। का बताई थे भैया ना कि हमरे ससुररिया वाले कहत है ना, एक ठो लाइसेंसी बंदूक ले आया है। हाँ। कहत है कि आवे, वो बिटिया के यहाँ तंग किया हम्मे। हाँ। कहत है, आवे बस अबकी गिराए के मार लियो, पंचायत लेके आओ। तो बताओ, हम पंचायत पंचन के सामने ना रोई, तोहरे लोग से ना कही, तो कौन मेरू मेहरारू ऐसे चीज बन लेके हमार भाग गए। और ओकरे बाद उल्टे हमें कहत है कि आवे, वो का तो गिराए गिराए पेलेवा के यहाँ मारो, कहत है पेलेवा का अबकी पियल धारो। अरे, परेशान ना हो, हमरे यहाँ नहीं यार, धोखा ना मरी हमें, छुई ना पइहैं, छुई। एक तो हमार मेहरारू चली गई, ओकरे बाद में ना और ससुराल जाओ तो वहीं लोग मारे दौड़त हैं। अरे नहीं, अबकी चलो, हमरे सब चलो, चलो, चला जाओ। कौनो में निपटवाई दियो। हाँ। और दो रोटी के सहारा हो, जो लोग का हम नहीं जानी थे। तो आ गइस बेईमनवा, आ गइस बेईमनवा। भैया शांत। अरे जय राम, हाथ मिलाओ। हाथ मिलावे लायक है? हाथ मिलावे लायक है भैया, ये हाथ मिलावे लायक है। काहे, का मने तोहार कवन चीज घर के लिखवा लिहन, का बिगाड़ दिहन है? बताओ, तोहार उ जौन रही हुआ बिटिया लेके गठरी भर चीज और भाग के आई है यहाँ उ करके, अब और उल्टे हमें तोहरे लोग गरियावत हो। हाँ, बिटिया चीज लेके आई। नहीं। ओका इतना तंग तरास करत हो तू, ई का तो बिटिया चीज लेके आई, फूल फूल के रोवत रही। ई बताओ, आधी रात पछिला नाई देखत जैसे धाने, गोहूँ, गन्ने के बिच्चे खर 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 उ लइके चीज पर, गठरी पर बांध के भाग आई, तब का हमार जरा जुड़वाए ही हुए? अब तू यहाँ कुल कहबो? कहबो कहो। और कुछ नहीं बाकी रही का? हम कुछ नहीं बाकी, हम खाली आए हैं, तोरे लोग दुई जन का हो ले आए हैं साथे, आए भैया। देखो भैया, बिटियो के दियो पठाए, और अब कौनो दिक्कत ना होई, ठीक है? ऐसे तो हम बिटिया पठाई ना दियबे। ये लइके जे यहाँ कहे कि भाई हम कौनो तकलीफ ना दियबे वका, और ओकरे बाद जब लइके जे घरे तब कुड़िहैं वका, कुटिहैं दबाए के वका, और वका मारी नहीं भैया, क्योंकि बरता बना है, पूरा पीछे बरारी धरे है। आए पहले। मारी ना है भैया। मारे रहन होई, कहूँ कस के लाग गा तनी भर, हम का करें, हम कोई जान के मारत अपने मेहरारू लड़कन कहीं। अरे नाही, मारिन वारिन ना है यार, वो सब, देखो, अब दो जन के बीच में भैया, हाँ। छोट मोट झगड़ा तो चला ही करत चली आई हो, तब से हमार मन नहीं लागत है हुआँ, सारे दो तो अब देख ले भैया। देखो, मुँहा कस बनाए हैं भैया, देख ले उनका। इधर तरस नाई लागत तुमका? तरस लागत है कि वहाँ देखबो बिटिया के हालतिया तो कहबो कि हाँ भैया कौन में रहत रही घरा। ओकर मेहरारू ले आए है। वो बताओ, अत्तर बड़े कहते हमरे मेहरारू, हमें कहते हमरे खाए पहिरे, जौन चीज मांगे तौन गोंडा से नहीं लाए ले, ओका गोंडा, बलरामपुर, उतरौला, बहराइच, जहाँ से नहीं कहे तहाँ लाइ देई। और ओकरे बाद कहती कि तोरे मुँह थूकब ना पेलेवा, तोरे मुँह थूकब ना, नाव लेने हमें गरियावती हो। ई तो अब हम का करी? ओका हम कब तक ओका कवन चीज जगुआई बताओ, का नहीं खवाइन ओका? हाँ, खवाए पहुनाए है तो उनमें शरीरिया ओके देखात है। ये लइके अगर बियाना ऐसे हौक दे तो भद्द से ना गिर पति झौरी आए के। चक्कर आवत रहा भैया, जब आई इनके घर अस्तम। वो हियाँ से कमजोर है। चक्कर आवत रहा। तब का? हियाँ से खाए पिए कुछ नहीं है। ओका कौन वो है? मैंने देखित है मुहा, नटकवा देखो। हाँ। नाटक। का नाटक देखी? ई के हुए? मैंने देखित है। बड़का वो चौधरी बना घुमा, कौन नाटक? तोहरे लोग साफ भैया भेजे को तो बताओ, और ना भेजे को तो आपन जौन मना हो तौन करो। हमहू जाइत है कहूँ कुआं ताल ले लिए, भारा जाब, और तोहरे नाव के लेके और लिख के और ना फंसा दिहन तोरे घर पे तो तोरे के। हमें ना फंसाए पैबो तू कि हमें फंसा लियो। अब की भेज दो भैया। हमरे आए ने भैया। अब आवा का है, पंचायत लेके आए हैं, भेज दो अब की। भैया हम मानी थन, हमहू इज्जत करी थन, तहार सबके का इज्जत नहीं करी थन। जब जे बिटिया करत है भैया, जे नीच बन के रहत है। अब की खुश करिए रखिए। कवन गारंटी है कि अब की खुश रखें? ई तीन बाजी होएगा अब सी। अरे कुछ दिन सबर करो, सामने आई। अरे गारंटी भैया मोहित, हमें लोग का है। ये एक चक्कर होता है, दो चक्कर होता है, बार बार। हम कहन है, हम कहन है शादी ब्याह में बता देने के बिटिया के पेट कबो खाली ना रही। अब ये लोग कहीं 9-10 महीने रुक जाए, ओकरे बाद पता चली इन्हें लोग का ना। तुरंत ही कहा थे, कहाँ तुरंत वो हो जाई। अब ये हो तब कोनो बात हुई, मने जाओ। खात पियत ही अब टाइम लागी तनी ब्याह बने में यहाँ। पठाइयो कि ना पठाइयो, साफ बताई दे तोहरे लोग। तो हम ना पठाइबे। का हुए? ना पठाइबे। मुकदमा हम करे बिना तुम्हें पठाइब ना। का कह देबो मुकदमा? हाँ, मुकदमा दायर करब अब हम। यह तो सोचब। हाँ, यह सोचत हो। हाँ। देख लो इन्हें लोग के बतकही कहा था कि हाँ। तुम्हें जेल करवाए तब दम लिया अब हम। के? हम ही। करवा दियो जेल अरे तू। ना, ये सब ना करवाओ। नहीं, तू करवा दियो जेल। नहीं, नहीं, तू करवा दियो। जाई अब। उन्हें जहिया मिल गई ना वह, तहिया का जान लो कि उनका हम बोटी बोटी काट जा। अरे तो बिटिया कुछ होएगा, तोहरो गर्दन ना रह जाई। गर्दन ना रही तो देखी तो। हाँ, आयो, आयो ये। हाँ। करे ना, चलो हो, चलो रह दो। इनके लोग का चिरौरी करबे, हम गोड़ पकड़बे, हाँ, तो का, ओकरे खातिर। जब बियाह ना हो रहा, चला जाओ। ए, तू अगर आए गयो तू गोंडा चौराहे को ना, तब का जान लो, तू देख हाँ, जवन करे को, जवन कइ लियो। तोहरे लोग कुछ ना पकड़ पाए, फलाने कुछ ना पकड़ पाए। बहुत इज्जत करी था ना, अब दगुआई गया तू है। हाँ, बेईमान यहाँ चला आया है, दुनिया तंग तरास करत है बिटिया लड़कन।